हमार जीव कचाई गया हवा घर से छोड़ छाड़ के है खंगला पे, हैं? दादा रे दादा, कुल घरा भर मिलके हमसे लड़त है ना, अकेला पाए के ददई। मारे थुरिया गए हैं ना रे, अपने माई दादा की इज्जत बचावत है ना, मार के एक जन के भंगी ही बना के आवत भंगी। हाँ, हथवा गोड़ा तूर देते हैं ना, जा कोई अस्पताल में सुई फाल लगवतीन 2-4 साल। हिजरू के पूता नहीं का बनवारी तोहरा दुनिया निकला। रोज रोज आई पी पी के, रोज आई पी पी के दादा हम धुकनी। हाथ धई के जड़ न हो दहिजरू के पूते का सोत रहन कौने मेहरारू के पाले परन। बापा ई रे। हाय रे दादा, हमार जीव जात है। एक तो पूरा काम करत करत अस्त होइ गई, एक तो नन के रोज रोज के झाड़ मार हम सही दहिजरा का पुतवन के। हाँ, हेरे हेरे कहे है जात है थाना पुलिस करब, ओकरे बाद कहूँ नदी नालम कूद के मर जाब, तने तने घरा भर जेल में जाबा, चक्की पिसबे वहीं। भैया बाबू लोग, मोटका डराती नाई केहू से मारे के, खाली धमकी दे के आही उनके सबके के जात है। हाँ, और पहिले थाना में रपट लिखो, ओकरे बाद कहूँ नदी नालम कूद के मरब, तब तोहर सब जेल में फंसबा। माने भैया, भगवान जिंदगी दिहे हैं जिए खरते हैं, तो काहे हम मरी भैया? इतना सुंदर मुंदर हमें बनाई हैं, खूबसूरती, खूब फुर्सत से, तो मने मरे खरते, केहू खरते हम अपन जान दिया जाब? ई सपने में ना सोची हमरा घरे वाले कि मोटकी मर जाई। हाँ, खाली मोटकी इतना धमकी दियली, धमकी। ये रे फैया, फैया, या, ये रे, वहाँ, ये रे, यहाँ तो अइबे ना करे, कहीं थाना जा, यहाँ जा, नदी नाले किनारे जा, आज पता चली इनका सबका। कहे के नाई चाहे भैया, बाबू लोग, घर वाले बहुत हमें तड़ना दिए तेरे, बहुत परेशान करत हैं, कैसे हम जियत है ना, खाली हमें पता है, जाने भगवान। एटी हमार सास बाटे, कब्बो नाई अम्मा बिटिया मानिस, कब्बो पतोह नाई मानिस, तो बिटिया के तो बतिया छोड़ दे। रोज अपने बिटियन से चुगली कई के, अपने बेटवन से हमें गरवाई, मरवाई, अपना दुनिया भर के ताना बिसेड़ी सुनाई। यहाँ तक कि नाई, हमरे नैहरो चली जात है बुढ़िया, एक एक का गारी, एक एक का गारी, दादा सुनबो तो करेजा फाट जाए तोरे लोग का। लेकिन इस मोटकी, इस बड़की सही के रह लिया थिया, दूसर घर के पतुआ होत ना, तो राम जाने झंडी गड़ रहा, थाना पुलिस रोज आवत रोज, लेकिन हमरे ऐसे बाना कि हम साथ गात है। सच बात ना, बम्पर लड़ाई बा, लेकिन पेट नाई भरा है ना। फिर आज लड़ाई कैली ने, मारपीट, आग वाग हमार पुर भाग के ना आवे तो हमार जनवा लई ले हुए दिन जाने या मेर के मारा दिन मेरे दादा। अब काली हमरा नैहरवा एक टोक पहुँच जाए कि हमार बिटिया बहनिया माय का राम जाने घरा भर के ना हाथ गोड़ तोड़ के सुता दिया हमार भावा बपवा। तो कहिए का कहत रही, लेकिन हम बहुत बचाई थे, कही थे कौनो बात नहीं, हमरे परिवार हुए, ससुराल हुए, कोनो चोट चपाट लागी, हमरो दुख हुई है। लेकिन हम नाई समझती, जब तक दो चार लाठी पइये नाई ना, तब तक टौरिंग नाई हुई है। अम्मा हल्कम लिया थी ने। अम्मा हल्कम लिया थी दादा, अभी ना हम अपन पावर कहाँ देखाएन जाइए, हम अपने आप उतर जाब ना, वादी उनके सबके इज्जत पानी के तुम नहीं रह जाई। खाली अगर कम इज्जत पानी बचावत है पे माता आई दादा का, ना दादा, कब का हमार छुट्टी छुट्टा होई गई बात है, खाली दुई ठे लड़कन के मुँह निहारत है ददई, हमार लड़के अनाथ होइ जाइए। ना तो इतना सही गई क्या, नहीं तो हमरे बस के बात नहीं रहा, इतना सही गई के रहा। अरे घरा वाले मारे गरिया में डांटे, कोनो बात नहीं, सही लेब। लेकिन हमार मर्दा जो उनकी शादी कई के लाए बा, सात वचन निभावे करते से वादा करे बाटे, एक्को वचन नहीं निभावत, अपने पत्नी के रक्षा नहीं करत। ददई कैसन मर्द उ दहिजरे के पूत। हम तो खाली वही सहारा है दादा, ना तो हमें केहू के डर वर नहीं हटे रे भाई। वो तो हमारा तो मैं जानत बाटे जितना चोट हमें परत है। हाँ? ए हमारे जिज्जी, तू यहाँ बैठी हो दादा, पूरा घरा वाले तोहरे हियरत हैं जिज्जी। हा, मार पूरा नंदिया, बुढ़िया, मर्दा, कोई हियरत हैं हमारे जिज्जी, तू हाँ। हियरे दे बहिनी, हियरे दे, बताए ना तो नंदा दई, बताए ना। जा हमारे जिज्जी, तू इतना मार साथ हो जिज्जी, तोहरा के एक लगा कजरी कजरी जाम के बाटे। जिज्जी कहत रहन तुमसे घर दुआर छोड़ के चली जा, तू हाँ दूसर घर दुआर कैले, दूसर घर दुआर बहुत मिली जाने जिज्जी, लेकिन तू पगलाई गए हो, लागत है कौनो कीन करतब कह दे बाटे कि कितना मार गरिया जाते, ई घर छोड़ तू नहीं हमारे जिज्जी, कौन ऐसन तोरे साथे भय बाटे जिज्जी, घर नहीं छोड़ तू, कौन ऐसन चीज बाटे यह घर में? हाँ जिज्जी, कौन ऐसन चीज बाटे या घर में जौन तुहें और कहूँ ना मिले जिज्जी? तू केतना मार खाए ले जिज्जी, दूसरिया तीसरिया रोज मारे खाए लू जिज्जी, तू कैसे हयू? अगर हमरे जाने भगवान मार दीहैं ना तो हम घर दुआर छोड़ के चली जाब जानी। अरे ललका, हमरे ऊपर अभी इज्जत बाटे बहिनी, जितना हम झेलत है जानियो, और केहू नाहीं झेल पाई जितना हम मार खाइला। खाली अपने माई दादा की इज्जत बचाई थे। भैया जाब तो कहिए कि ससुररिया में रह नाहीं पाए, ससुररिया में रह नाहीं पाए, गौवा टोलवा वाला ये कुत्तनवा मरिया बहिनी। हमार बोले की हिम्मत आज तो के बाटे बहिनी, लागत अब बेहोश होई जाब रे दादा।